का हो? अरे बुढ़िया, फेंक देना रे। चल, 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 चल। चल। या तोहर लोगन के चक्कर में जौन पड़ल हो। रुका जा लोगन। अरे लड़की बोलावा तो तोहर विश्वास ना रहे लोगन। तोहर हेलो। हेलो। के बोला था भैया? क्या हमारी बात हो रही है चिंता जी के घर पे? हाँ, हाँ, चिंता का पतोह हम बोला थी भैया, बोलियन का बात है? अच्छा, अच्छा, उनका बीमा वाला पैसा जमा हो रहा था। हाँ, हाँ। अब की बार वो 1 तारीख को जमा होगा, 5 तारीख के बजाय। अच्छा सर, हाँ, ठीक है, ठीक है, हमको पता है, हम जमा करेंगे बस। हाँ, तो इसकी बार आपको 4 दिन पहले जमा करना है, 1 तारीख को, ठीक है? ठीक है, ठीक है सर। तहन से कहिया बीमा वाला पैसा मिली सर? पैसा मिलेगा समय होने के बाद पूरा, अभी 5 साल के बाद। अगर बीच में उनकी मौत हो जाती है, दुर्घटना हो जाती है, तो उनको पूरा पैसा मिल जाएगा। सर, दुर्घटना पर कितना पैसा पूरा मिली? उनको मिलेगा 10 लाख रुपए। अगर उनकी किसी प्रकार से मौत हो जाती है ना, तो उनके परिवार को मिलेगा 10 लाख रुपए। ठीक है सर, अच्छा। हाँ, ठीक है, अच्छा, रखते हैं, आपको 1 तारीख को पैसा जमा कर देना है। ठीक है, ठीक है, जमा हम कर देंगे, ठीक है। ठीक है, बोल देना, ठीक है? ठीक है, हम आइए तो बोल देंगे। ठीक है सर, रखिए। अरे, डॉक्टर ने मिली चली। हाँ दीदी। अरे, बुढ़िया का ना हमने के एलआईसी वाला फोन कइले रहल हा। हाँ। और तो हमसे कहले से ना कि बुढ़िया का तोहरे दुर्घटना कोनो हो जाई तोहरे सास का, तो तोहर लोगन के 10 लाख रुपया मिली, 5 लाख तोहके, 5 लाख हमार हो जाई। चल बुढ़िया के लेके जाके मार देला सुतल के। हाँ दीदी, चला, ई बात सही कही। चल, अच्छा, हमने भला जियते ना, ना मिलत उनके, तो मुआई के ले लेवल जाई। चल, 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 जल्दी चल। चला, चला, चल। देख, बुढ़िया के सुतला में ना मुआवल जाई तो आसान रही हमका। चल, चल, बुढ़िया सुत गई है, चल, सुतला में मुआवल जाई आसान रही। बस ये जो से लॉक, मुआ के आवत है। इधर गोड़ है, इधर मुड़ी है। ए दीदी, हाँ, धीरे से, धीरे से। और सांस ना ले पाओ तनी से। क्यों रे? अरे, वो ये क्या कर? ए, मतलब, गोड़ चमकल रहा ना, वो दबावत रहे। गोड़ दबावत रहा? हाँ, हाँ। इतना कस के हमरे नींद लगल रहले, तो इतना जोर से हमार गोड़वा दबावत हूँ, चिलका लगल हमार गोड़वा, तो कहत है कि का दबले आके। नहीं अम्मा, ऐसे चमकल रहला तो हम कहली कि तनी दबा दी अम्मा के गोड़वा। सुता अम्मा, कोनो बात ना, सुता। सुता, अरे भाई रे, बुढ़िया घाटा में। अरे छोटकी, हाँ? बुढ़िया के मूड़ी इधर ना रहल, उधर रहल। अरे, उ तो उठ गई, जाग गई है। हाँ? अब सुतल ही जो तू तब। दा, अच्छा, मैं जाई ता। जो दबा। अरे बनी, का तू हो? अरे अम्मा, गोड़ दबावत ही। अरे अम्मा, गोड़वा तोड़ दे, बा, एकदम से आई ले बड़की दबावत ले, तो मने कह दिए कि ना, फिर रात को रहा था हमार दबावत के। तो तू आ गई, वो दबावे? ए अम्मा, कल हम दबा देंगे, तो कबू के हमार गोड़ ना दबावला। तो दादा, तो कछुआ में चक्कर चला रे। ज्यादा बुढ़ा, तब आज उस्ताद गोड़ हो ना दबाई। बुढ़ा का सेवा करा, कहबो करा नहीं। ज्यादा अब दबाई बना कर गोड़। नींद लगा था हमरे, तोरे बार बार दबावा आवत हुआ। जब दबावा कहब तो ना सुनबा करूँगा। जा, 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 रहा दबावे के। एक हुआ नहीं तो देख जोर से चप दबावे लगनी है, चिलका लगल गोड़, अबे तो तू दबावे लगनी। जा बूढ़ा जा, अब न दबाई। जा रहा था दबावे के मैं। कहब तो न दबैबू, तब दबैबू। कहा बात ह कि कुल दर दर हमार गोड़ दबावे आवत ही, ओहर मुड़ी कई के सुतली, त कुल एहर के दबावे लगनी। एहर मुड़ी कई के सुतली त कुल एहर के चापत हिन। कुछ समझ में नहीं आवत हमरे केहने का चक्कर का चलत ह। अब पैसा मिली बुढ़िया का, अब पैसा मिली। हम ना, हमरे दबौले उठ गइले त उ गइल दबाओ, दबा दे ना, पैसा मिली। अब तो 5-5 लाख का मलकिन। तो बुढ़िया मर गल हुई, चलो तू हितन नातन के फोन करो, बोलाइब ला, और बुढ़िया के संगे एक फोटो खिंचवाई ला, हमही वारिसदार ओकर बनब ना। हमही के पैसा मिली, उन्हें तो झटक देब उधर। हमही 10 लाख का मलकिन हो जाबो, वाह। मजा आ जाए। अरे हे दीदी, हम आहू त गल ली, उरी गोड़वा के की सुतल रहली हैं। आयो मैया, बुढ़िया बड़ी चालाक निकल गई ले, हमरो अरी के गोड़वा के सुतल रही ला। अब चल दुन्नो मिला चलल जाओ। चला। तू मुड़ी करी, हम गोड़े करी। हाँ, तब पता चली, जौन इधर उधर करत है। हाँ। के तू लेला कि हम? चल, छुप छुपा के चला, छुपा के चला। छुप, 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 छुप। ए, ए, दीदी, मारा एकदम से। हाँ, चपले रह, चपले रह, बहुत चपले है ना। बड़ा, बाप रे। हाँ, दीदी, का? बुढ़िया बड़ा पजीर लगत हो। करे बुढ़िया, फेंक देला रे। चल, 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 चल। हाँ, रुक, हे देखी, तई खोल के देखा हो, मुड़िया हमरो री ना हो। हाँ, ला, हमरो री के तो तकिया रे। आ? तोरे री के का हो? हमरो री तकिया है, या दे। रुका जा, तोहर लोगन के चक्कर में जौन पड़ल हो, मुआवा के चक्कर में पड़ल हो। हाँ? लोगन हमार मुआवा के चक्कर में पड़ल हो। मार दे, जवान में तो कटी जाबू ना। क्यों रे? अरे मुआवा। रुका जा लोगन, आगे जा लोगन, लड़की बोलावा नहीं, तोहरे पर विश्वास। अरे जा लोगन, तोहर लोगन के हम भगाई देई ना। भगाई देई। खाना पीना खा पिए रहा, पर को विश्वास ना रह गला। तोरे तो विश्वास टूट गल। अरे ये दीदी, आज सामने के जान बचल और लाइट गाड़ी से तो जान ले ही लेले होतिन बूढ़ा। अरे बुढ़िया तो हमनों से खातिर निकलल ले। हाँ। हमने के टंगारी से बस मरला रही ले, भागल ना होई तो। अरे। ओहो, अब एकर पार ना है बुढ़िया का, बोलल हम। इन्हन लोग के जवानी से हम कहिला, इन्हन का विश्वास ना रह गलत ने। थोड़ा जने हम मुआवा पे लगल हिन, इन्हन मुआवा थिन हम। बुलावे, बुला के लड़कन के, इन्हन के हम भगवाई ला घर से, इन्हन के रहा न दे। इन्हन के घर से भगा के तब छोड़ब। आ लवट के आ जानी तो काट नहीं दे, टंगारी तो काट नहीं दे। छोड़ब ना। इन्हन लोग के काट नहीं दे। हम छोड़ब नहीं। इन्हन लोगन हम का मुआवा चिंता बा देबा कि बीमा का लालच हो गइल है। इन्हन लोगन के, अब इन्हन लोगन के हम रखब ना घरे। अब बीमा पूरा हो जाई तो अपने लड़किन के बीमा निकलवा के दिवाई हम। अब आवा उन्होंने कहे कि हम मर जाब तो उन्होंने बीमा ले लिया, इन्होंने के जीन देहा, इन्हें के बीमा का लालच हो गया। और लड़का आवा ना तो इन्हें के मार के भगवाई।